हौ कोई भैया घरे? के भैया? बाबा, हम होई ढकेलू भिखारी। हाँ भैया। 3 दिन से कुछ खायन नाई है बाबा, हमरे पेटे में कुकुर दौड़त है। भैया, हम चूहा सुनेन हा, कुकुर कब से दौड़े लाग? बाबा, ऊ जबान भूखन मारे लब्बड़ लब्बड़ करत है, कुछ खवाई दे तो भूख बहुत बुरा लाग है। तो भैया, लड़के परदेस चला गए, पतोहिए चली गई नैहरे, और दो रोटी धरे है न अपना करती। मतलब घरे कोई नाई है? कोई नाई है भैया घरे। ई बताओ, सामनवा थोड़ो लई गई ही पतोहिया, अपना तो नैहरे गई ही, निकाल दो जितना माल है बुढ़ऊ। भैया, हम नाई जानित है, पतोहिए कहूँ धई गई, हमें का पता। तब पतोहियन से अब तू दोबारा मिल ना पैबो, काहे कि तू अब भयो लापता। सुनो बलरामपुर, सिद्धार्थनगर, उतरौला, गोंडा वाले, ऐसे चोरी होत है दिन दुपहरे, और सब रहो सतर्क, और खाली बूढ़ आदमी घरे ना बैठाए के जायो, नहीं तो घरो रखाए वाला कोई ना बची। सुनो, सुनो, सुनो भैया, एक्टिंगिया कैसे लाग, यह बताए जायो। हाँ।